तो बिजली के बिल जमा है ना, तब का करे चलाया? अरे हमार जमा होइ गवा ना, अब तोका देख के ना हमार मन कहत एक महीने के एडवांस दे देई। हम ना एक महीने के बिल तोका देख के एडवांस देते ही। चल ठीक बाटे, डाल, लेकिन यहाँ से निकला जल्दी। अरे का छोड़ दो, पूरे थोड़ी देब। ले पकड़े। सुनत है? हाँ, सुनत ही, बहिर न होई। काहे गोसात है? अरे, इतना तेज घाम लागत बा, गोसाई ने। अरे, तोहरे लागत, हमरे नाय लागत है। हाँ, ठीक है, आगे बताओ, काम का है? आगे यही काम बा, जाए के जौन आए पूरा गाँव भर में ना बिजली के बिल वसूली कइके आवा। का कहू है? अरे, बिजली के बिल वसूली कइके लइके आवा, और का? अब पगलाए की बाटू का, ई जौनपुर है, हियाँ वाले सारे बिजली के बिल नाय देतन, ऊपर से चोरी से बिजली चलावत हन। अगर ज्यादा बोलबू ना, लतिया लतिया ही मारत हन। हम जाब ना, कोनो सारे पैसे कौड़ी 1 रुपया ना देतन। अरे, ऐसे कैसे ना दइहैं? कैसे, ऐसे कैसे ना देही? अरे, तू जा, देखा कैसे ना देतन। अगर अब की दाईं ना बिजली के बिल ना देहन ना, तो देखा कैसे पुलिस भेज के ना गाड़ी पे चार फट्टा मरवाई थे। देखा मैडम जी, हम गाँव वाले दुश्मनी मोल ना लेबे। तू जेई हू, तू चला, तोसे उन्हें देख के डरही, तब दे देही पैसा। तू यह बेर जा, अगली बार हम चलबे अगर ना दइहैं तो। ठीक है, अधिकारी होई कि हुकुम डोलावा। हाँ, हाँ, जा। ए भैया, ओए, जागत हा? ओ भैया। के आ, के आ? आओ, आओ, अरे भैया, आओ, बैठे, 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 बैठे। हाँ, अब बताओ का बात आ? भैया जानता हा? हाँ। तहार पूरा पार 1.5 लाख बिजली के बिल बाकी है, ओका बताओ कब देबा? एक काम करे, खड़ा हो। का भा? खड़ा हो। ससुर आया लाइट बिल ले, हम तो सोचे रिश्तेदार आ। अब बताओ, बताओ का बात है? भैया, हम आए बाटी बिजली के बिल वसूली करे, ओका बताओ कब देबा? 1.5 लाख रुपया। अब बिजली बिल हम ना जमा करब। भाई, काहे के ना जमा करबा? कनेक्शन हमरे दादा के नाम पर बा। तोरे दादा का है, बताओ जाए कौन सी ले ली हम? हाँ, दादा हमरे मर गए हैं, मर गए हैं। दादा मर गए? हाँ। अरे ससुर नाती, दादा मर गए तो वो थोड़ी पैसे दे, तू देबा पैसा। अरे कनेक्शन हमरे दादा के नाम पर बा, तो बिल हम का करे जमा करब? जेकरे नाम कनेक्शन बा, बिल उहो जमा करे। हाँ, तू कनेक्शन अपने नाम पर ले लिया। का करे हम लेई? हाँ? हाँ। ना भैया, तू कनेक्शन अपने नाम पर लेबा, ना बिजली बिल देबा, आखिर तू करबा का? अच्छा, तू ही बतावा। हाँ। जैसे केहू कनेक्शन ले रहे, हाँ। ओकर कनेक्शन कटवाए के अपने अगर हम नाम पर करवाउब, उ गलत बात है ने? केस गलत बात है भाई? हमरे दादा के नाम पर कनेक्शन बा, अगर ओकर कटवाए के अपने नाम करवाउब, ई गलत बात है। तो तू अपने दादा के नाती ने हो? हाँ, नाती यही तो। अपने दादा खेत ना लेबा? देखा भैया, कनेक्शन मेरे दादा के नाम पर बा, और नहीं जब ओकर कटवाए दूसरे के नाम पर करवाई तभी होए, नहीं तो ना होए। अरे सारे, तोर दादा मर गया ना, थोड़ी यही नीचे कनेक्शन दूसरे के नाम करावाई। हाँ, तो मर गया तो ना होए, जैसे बाबू रहे। कनेक्शन अपने नाम पर ना लेबा? ना करब भाई। ठीक है, सुन लिया। हाँ। अगर बिजली बिल ना दिया, हाँ। अब तारे के साथे साथे खम्मा कट जाए, खम्मा के साथे तार गटई सारे काट देबे। तू जा, तब तोहार सेवा पानी करी। हाँ भैया, जानत बाटे, सेवा पानी कह दिया, बहुत गरमत बाटे, जानत बाटे। फ्रिज वाला पानी लेके आ और बाजारे वाला अगर मिठाई हो, वही लेके आ। पियास ज्यादा लागो ना? हाँ, हाँ, बहुत लागो। टेंशन जिन, बैठे रह, लेके आवत है। हाँ, जा लेके आ। हाँ। लेकिन भाई, पैसों के जुगाड़ कर जल्दी से, जानता है, नहीं जेई मैडम गुस्सा आई जाती। थोड़ा ठंडा पानी रहे, वही लेके आया। यहाँ लखा। लावा। यहाँ लखा। ला गिलास पकड़ा, पिए पानी। केस भैया, लाठी लेके आई है? ससुरी जौनपुर है, हियाँ बिजली बिल केउ ना जमा करत, चलावत हन सब, और कटियो ऊपर से बजावत हन। मतलब जौनपुर आए, चोरी चलावा, ऊपर से चापत जावा। हाँ, हाँ। भैया, हमसे गलती होइ, जौन तोरे घरे आए, माफ कर भैया। जल्दी जल्दी से निकल, नहीं उल्टा जुर्माना तुहिन भरवाउब, काहे सोवत रहे, हमें जगा दिए। ठीक भैया, जाते हैं। हाँ, अब लौट के आ जिन, अब लाठी लेके सोवत ही लगे। ठीक बा? सारे बीस दाई अइहें कौनो न कौनो। घरे में केहू बा भैया? सुनत बाटा हो? केहू जने बाटा? भैया, तार छेड़ तोराई भाग गए। अरे भैया, कहाँ गई छेड़िए? हाँ, कहाँ गई? ससुर के नाती, इतना देर से बोलावत रहे, ना सुना। छेड़ी के नाम सुनते दौड़त चला आया, हाँ? अरे कौन काम बा, एका बतावा? आए बाटी बिजली के बिल वसूली करे, लावा 50,551 रुपया। बिजली के बिल ना मिले, हियाँ से कायदे से निकल ले जा। अरे भाई, तोरे गाँव में आए बाटी बिजली के बिल वसूली करे, के रंगदारी बतलाता है? रंगदारी बतलावे के, अब लाइट बिल ना देब, जा हियाँ से। अब पुलिस लेके आई तब देबो पैसवा का? पुलिस लेके आओ चाहे दरोगा, ना देब तो ना देब, ठीक बा? अरे भैया, काहे के ना देबा, कौनो कारण बतावा। अरे भाई, 24 घंटा बिजली लेता, बल्ब बारता, पंखा क हवा लेता, फ्रिज के पानी पियता, काहे पैसा ना देबे? ओइसे के ना देब, हियाँ से जा तू। अरे भाई, कौनो कारण तो का बतउबा? अरे भैया, काल हमार सुहाग रात रही है, लाइट काट लिए तू। और तोरे सुहाग रात में लाइट के का काम? अरे काहे के ना काम रहा भाई, घूंघट उठाए त कैसे हम चीन्हित हमार मेहरारू आ दूसरे का आई है? अरे ससुर नाती, अनिहारे में चीन्ह लेक चाही। अरे ऐसे कैसे चीन्ह ले, बतावा? चला ठीक है, फालतू बकवास नहीं, पैसे निकारा। पैसे ना देब, तू हियाँ से जा। अरे भाई, काहे के ना देबा? अरे भाई, वैसे के ना देब, हमरे मौके पे लाइट नाहीं देते हैं। अब पैसे ना देबा तू? ना देब। तहार नइकी मेहरारू कहाँ बा? भैया, कहा त लौट जा, नाहीं मार गिराए देब हम। अरे भाई, दुल्हनिया कहाँ बा? ओकर चेहरवा दिखाई द्या, हम बिजली बिल माफ कर देबै। ओसे तोसे कौन मतलब बा? अरे यार, नई नवेली दुल्हन है, एक आध दू पप्पी दे दे, कौन दिक्कत हो जाए? जा तक तोके मारी हम। अच्छा ठीक बा, बिल ना देबा ना? नाही, हमरे लगे पैसे ना है, हम ना देबै। एक ये छेड़िए दे दिया। काहे के यार हमार दिमाग खराब करता है तू? ना देबा पैसे? ना देब। भौजी कहाँ बाटू? ए भौजी। चल, चल सारे, चल, यार, चल। क्यों जबरदस्ती है? मार देबा, मूड खराब होत हमार। ना देबा पैसे? ना देब। ठीक बा, दरोगा और जेई साहब के लेके आओ। हाँ, जा, जे के लिया के आओ, खोल लिया के आओ। ठीक है। हाँ, भाग। सारे नहीं ते दोपहरिया में दिमाग खराब करता है ना। ओ लड़की है, ए लड़की, बहिर ही का, सुनत नहीं है? अरे नदीगाड़ू, सुन रही का चिल्लात है यार? जब सुनत हो चार आखर बोलावत है, कस लखत नहीं हो? हाँ तो बोल ना सकता। ई वाला घर केकर है? ई घर तोरे बाप का है। हमरे बाप का है? अरे नदीगाड़ू, यही घर के सामने हम खड़ी, हमरे घर न रहे? हाँ, अगर तहार घर हो तो अपने बाप, महतारी, दादा, चाहो जो है, सबको बोला के लेके आओ, तो कह दे कि बिजली के बिल वाले आई हैं। देखा भैया, समय चलता है बेरन डारे के, तो सब खेते में काम करते हैं, घर के उबान हम अकेले बाटी, जौन काम हो बताई दे। तो देखा बहनी, खेते से बोला के लेके आवा। केस खेते में से बोला के लेके आई? हमार कमवा तू करबा? हाँ? हमार कमवा तू करबा? हियाँ हम काम करे ना आई बाटी, पैसा वसूले आई बाटी। हाँ तो बतावा कि तोर भी बाटे तोहर। तू देबू का पैसवा? नहीं, तार बाप देही। का करे हमार बाप दे? पंखा क हवा तू ले, देही पैसा हमार बाप। हाँ बताओ कितना पैसा बा? तहार बा 5000 रुपये पूरा। तोहरे गाँव में जकरे जकरे हियाँ गए बिजली के बिल लेने, सब मार मार खदेरतन, केहू 1 रुपया ना देन है। भैया, हम तो मना नाहीं करे कि हम तोका पैसा देब ना, हम पैसा पूरा देब, टेंशन जिन ला तू। तू भल मनई लागत हऊ, लाओ पैसा दा, 5000। हाँ पकड़ा। एक 10 रुपये का करब, इसका हम पान खाब, पान खाब। पान जिन खा, जौन बाकी के पैसा बाटे ना उधारी में लिख ला, बाद में दे जाए। का करे उधार के लिए? यहाँ पावर हाउस तोरे मौसवा का है? ना, हमरे मौसा 2 साल पहले मर गए। तो तोरे फुआ का है पावर हाउसवा? हमरे फुआ तो भाग गए फूफा के लेके। अरे चाहो जैसे भाग जाए, फालतू बकवास ना कर, पैसे लेके आवा। अरे भैया, दे तो पैसा। एक 10 रुपये का करबा? अगर 10 रुपये में कमला पसंद खाए तोरे मुँह में थूक देब ना, तहार पूरा थोबड़ा लाल लाल हो जाए। ए भैया, ज्यादा अगर बोलबा ना तो ही चप्पड़ी के मार तार मुँह लाल कर देबै। ए, केस भैया जबरदस्ती यहाँ पैसा मांगे आई बाटी? पैसा मांगे आई है तो कोनो जून समय होते, समझे ना? जे ना रहे तेहू खी पहुँच जाबा। अच्छा बताओ, काहे बिजली बिल ना देबू? देखा भैया, हमरे खी लाइट और की यूज नाहीं करते। देखा, इनार क पानी हम से पी थी और डेबरी जराए जराए खाना बनाई थी, पंखा क हवा नाहीं ले, बेना क हवा ले थी। तो का करे कनेक्शनवा करावे बाटू? हाँ, जौन तरवा देखात बाटे यहाँ। अरे, हमरे दादी के नाम पे बाटे। तो अपने दादा के बुलाओ, नहीं देई पैसा। हमरे दादा मर गए हैं। साहब के दादा, नानी, नाना सब मरिन गए, का करे सारे हैं गाँव वाले कनेक्शनवा करवाए हैं। के चला बा तुम्हरे घरे, चला बा? चला ठीक है, दरोगा और जेई साहब आई, और इन्हें पैसे वसूली ही। का कहा? दरोगा साहब आई, उन्हें के दे दिहू पैसे। देखा, सबसे कह दिए, जेई साहब सबने कह दिया ना कि हर एक घर एक बिल जमा बाटे, का? हाँ ठीक है, केस कलरो हमार पकड़े, छोड़ा बहनी। हाँ तो निकरा। ठीक है। अरे जाबा? जात ही। नदीगाड़ू आए हन बेल ले। मैडम, ए मैडम, अब मैडम कहाँ गई हो? हियाँ का लुकाए के बैठी हो? अरे कवन है रे, सोहुन देबे का? चिन्हा के ही। अच्छा अच्छा, का भा, वसूली कैले है? हाँ, गाँव वाले बहुत सज्जन आदमी हैं, सब जने पैसा दे देन, एक अखरे में है। चला ठीक बा, लियो पैसा दा। अब पैसे तो चाहिए? हाँ। रुक जा 1 मिनट, ला। ई केस 10 रुपया? हाँ, तो ये 10 रुपये पाए हुए देत है का, अपने घर से लेके आके दे? ई 10 रुपये तो इतनी देर में वसूली कइ आया है। और का, तो कत पहले न कहत रहे, गाँव वाले बहुत हरामी हैं सारे, 1 रुपये ना देते, ऊपर से लाठी ले ले दौड़ावत हैं। मतलब कुल अपने मन को होइए हैं। हाँ, और का। रुका, मैडम के लगे फोन करत है। एक बात बतावा। का? तोहे के जेई बने देस है? काहे? घूस ऊस दे बनू का? अरे फालतू जिन बोला। कौनो जरूरी है घमवा में बैठे के, कतो पेड़ के छाए जाके बैठी हो तू। अरे हम कहे तू अउबा तो हमका कहाँ कहाँ हेरबा? लगावा। चुप मारे रहो। घंटी जात बाटे। हेलो। हेलो। हाँ मैडम जी, नमस्ते। हाँ नमस्ते, बताइए क्या आदेश है? अरे मैडम, ई जवन उमरी गाँव है ना, ये के मनई कुल बहुत हरामी है, एको पैसा वैसा नाहीं देत हन है। 1 रुपए का वसूली नहीं हुआ है अभी तक। हटा। हेलो मैडम जी। हाँ, हाँ, बोलिए। हम कहा थी जौन उमरी गाँव वाले नाई हन, हाँ, हाँ। बहुत बदमाश हन, एको बिजली के बिल केहू देत नाई बाटे, सब अपने घरे से मार मार खदेरत हन। अच्छा, 1 रुपया नहीं मिला बिजली बिल? हाँ मैडम, तहार नाम बहुत सुने ही, सुने तू बहुत दबंग हऊ, पैसा वसूल लेथू। अरे तुम परेशान मत हो, मैं अभी के अभी आ रही हूँ और देखना ऐसे यूं करके पैसे निकलवा लूंगी सबसे, सब लोग ना ऐसे चड्ढी में टॉयलेट कर देंगे मुझे देखते ही। अब मैडम जी तुरंत ही आवा। ठीक है, बस मैं अभी आ रही हूँ, फोन रखो। Thank you, thank you. Madam जी आवत हिन। आवत हिन ना? हाँ। चला ठीक बा, देखा सब कैसे पैसा निकाल निकाल फटाफट देत हैं। हाँ, तो हियाँ का बैठी हो, चला छाहे, चला। जल्दी जल्दी चलो, इतना धीरे धीरे चलोगे तो मैं कब पहुंचूंगी? साइकिल चलाने का शऊर नहीं है। गाँव गाँव हम घूमी, अपना बैठीन कुर्सी पे। हाँ, तो जेई हम है कि तू है? तू जेई हो तो हम ABCD ही। हाँ, तो चुप मार के खड़ा रहा जेड तक ले पूरा। बस, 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 बस। मैडम जी आई गई। तुम लोग का काम खत्म हो गया, जाओ चौराहे पे कोई दिखेगा तो भाड़ा मांग लेना अपना। चलो निकलो, निकलो। मैडम जी, I love you. नमस्ते। हाँ, नमस्ते, नमस्ते जी, आदेश करिए। अरे मैडम जी, तोहका काउ बताई, जवन गाँव है उमरी ने, हियाँ के मनई इतना दबंग है, इतना दबंग है कि एका भेजी तो वसूली करे बदे, एको कुल मिला ना वसूली ना देथन, पैसा एको रुपया ना देथन, का जनी कवन देहे रहा, वो 10 रुपये देहे रहा। क्यों जी, कहीं घूसखोरी तो नहीं कर रहे हो? अरे नाही मैडम जी, तोहार कसम खाए कहते, विद्या माई क माछ, कौनो 1 रुपया ना देत बाटे। अरे हमारी कसम क्यों खा रहे हो? साथ में इनके रहते, इनकी कसम खाओ। हम तो नौकर आदमी यही। हाँ, तो क्या करना है आगे? अरे मैडम जी, चला जवन है वसूली करे और का। चला मैडम जी, देखाई, चला। हे, हे, कहाँ जाबा? जा, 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 1 रुपया लेके आवत है, तू यहीं बैठा, खड़े खड़े थक गरा ना, हम मैडम जाते वसूली कई का। इतना तेज मारे बाटू, नौकरी से हम इस्तीफा दे दे भाई। हाँ, तो दई काहे देता ना, पगार लेता है तब खड़े खड़े। अरे सुनो, नौकरी से इस्तीफा देना है ना तो दे दो, मेरे पास है एक लोग, उनको लगा दूंगी काम पे। लगाए दे, घुसखोर तो आवे के, जा हटा। क्या बोल रहे हो? कुछ नहीं मैडम जी, I am sorry. मारूंगी उतार के चप्पल, ठीक हो जाओगे। Okay, okay. और सुनो, मेरे साथ चलो वसूली करने, देखते हो कि कौन पैसा नहीं देता है, बिजली का बिल कौन नहीं देता। अगर कोई बिजली का बिल नहीं दिया ना, तो उसी वक्त मार दूंगी गोली उसको। अरे मैडम जी, यही खातिर तोहका बुलाए हैं। हाँ, तो चलो ना मेरे साथ। हाँ, हमारा बतिया सुने जा, गाँव वाले बहुत हरामी हैं, घर में बंद करके मारत हैं। अरे, किसी की हिम्मत नहीं होगी कि अपन को कोई टच कर देगा, समझे क्या? ओके। हाँ, देखना कैसे वसूल करके आती हूँ, उसमें से ना फूटी कौड़ी नहीं मिलेगी तुमको। हाँ, जितना पैसा पाबू पूरा सरकार के लगे जाए, तू न पाबू ठेहुना। हाँ, मैं नहीं पाऊंगी तो तुमको क्या लगता है? जा। हाँ, चलो, आओ। आवा मैडम, देखत हूँ, एकर ना 1.5 लाख रुपये बाकी, लेकिन देखा कैसे टंगरी पसार के सूतत बाटे। परेशान जिन हो, हम जगावत ही। ओए, हेलो। के? अरे, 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 आवा जा, आओ। बैठे, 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 का लखत हो, बैठे। अरे भैया रे, पानी लेके आओ तो, लेके आओ पानी। बैठे, बैठे, बैठे। ले आओ, पानी ले आओ। हाँ, अब बतावा जा, का बात है, बतावा। मैडम, बतावा, बतावा। अरे, तोहार बिजली के बिल जौन है, 1.5 लाख रुपया भवा बा, आज तक जमा नाई भवा, उ कहिया जमा करबा? मतलब बिजली के बिल आने आए हो? और का समझे? हम तो सोची जौन है, ये तोहार महतारी हन, तू इनकर बिटिया हो, आए हो हमसे देखुआरी करे। हे, एक काम कर, पानी ले जा, वापस ले जा, पानी वापस, देखा, पानी वापस। पानी चाहे पियावा, चाहे वापस करा। हाँ। हमार 1.5 लाख रुपया बिजली बिल जौन भवा बा, ओका सरकारी तरफ से फटाक से जमा करा। अब बिजली के बिल तोहार आई? हाँ। अब बिजली के बिल सरकार का, वो पावर हाउस वाले का, तोहार ना होई। अरे तो वसूली करे हम सब आई थी ना। अब बिजली के बिल लेबू? हाँ, फटाफट। बिजली के बिल दे तोका एक ही शर्त पे। कौन शर्त? ई बताओ, तोहार बियाह भवा कि नाहीं? नाहीं, अब हमार बियाह नाहीं भवा। जब तू हमसे बियाह करबू तब तोहार बिजली के बिल देब। एक रपटा मारब ना, नाच के गिर जाबा। हम सरकारी हई, सरकारी लड़के से बियाह करब, तोरे जैसे भकचोनर गंवार से ना बियाह करब। देखा, तोहू कुंवारा, अब हमहू कुंवारा, चला दुनू जने। बिजली के बिल देता हा कि तोहका हम बताई? अरे देते, देते। हाँ, निकाला जल्दी। तू टेंशन जिन ला, अब बिजली के बिल ना हम पूरा पूरा दे देब, जितना बाकी बा, सब दे देब। हाँ, दे दे। जानता हूँ? हाँ, बिल्कुल। आज ही गए अबे बैंक से नई नई नोट 1.5 लाख निकलवा के लेके आए हैं। ला पकड़ा। ए, ला। मैडम जी, हिसाब कर ला। लेकिन जवन कहे ओका ख्याल किहू। का ख्याल किहू? अरे वो बियाहवा के। तोसे हम बताए ना, हम सरकारी है, सरकारी लड़के से बियाह करब, तोरे जैसे गंवार से नाही। अगर तू हमसे बियाह कर लेबू ना, हमहू सरकारी हो जाब, तू सरकारी, जे सरकारी ओकर मनसेधू सरकारी। चल नाम बोल, अपन नाम बोल फटाक से। हमार नाम? हाँ। हमार नाम सुनील है। लिख ला, लिख ला। और जितना पैसा देबे कुल नोट ले ले। लेकिन हमरे नाम नान कनेक्शन। हाँ? ये हमरे दादा के नाम बा। अरे दादा के नाम हो चाहे आजा के नाम होय, तोहार दादा तो दुनिया में बाटे नाही। हाँ। बाटे तू, तू बिजली के बिल तो तू ही देबा, एसी, कूलर, पंखा, फ्रिज, दुनिया भर के चीज तू यूज करता है, तो बिजली के बिल तोहार बाबा दे ऊपर से। दे दे मैडम, बिल दे दे। हाँ, हाँ, ठीक बा। ला, देखू कैसे वसूली कैले हम। अरे मैडम, ई खातिर तोहका बोलाए, लेकिन एक बात कही, बड़ा छिनरा लागत है। छिनरा हो चाहे बेहतरा हो, से हमसे का मतलब, हमका बिल वसूली से मतलब बा। चला ठीक बा, चला, हाँ, चल, चला। चल। अरे का जात हो? ए, रुका, बैठा, बातचीत होए तब जाऊ, जान ला अपन घर समझा। का बतियाई? अरे अब तो रिश्ता जुड़ी नहीं है बा। कैसे रिश्ता? अरे हमार तोर बियाह न होए। अरे तब हाँ जान ले, हाथ उठ जाए, हम सब ना कानूनी तरफ से हाथ ना छोड़े चाहत ही। चला ठीक बा, जा। हाँ, चलो, चलो। जा, जा, तोरे पीछे पीछे हमहू आवत ही। मैडम आवा, देखा मैडम, एकर नदी गाड़े के ना 50,000 रुपये बाकी बा, लेकिन ई दौड़ावत है, देत ना है पैसा। हाँ, बिजली के बिल का करे ना जमा करता है? अरे मैडम जी, हम कब मना किहे कि ना देबे लाइट बिल, बतावा। अरे तो मना नाहीं किहा, जब हमार बार बार जूनियर आवत है तो का बिल काउ करे नाहीं देता है? अरे मैडम जी, कलुआ के भेजबू त कलुआ के देख के लाइट बिल दे, तोहरे के नाई जवान लड़की रहे, ओका देख के ना लाइट बिल they दे। अच्छा, तो कह सके जवान लड़की और जवान मेहरारू वही तब ओका लाइट बिल देबा? और का मैडम जी? अरे तब हाँ कानून के हाथे लग जाबा ना बेटा, तो जान लेहा फिर। अरे मैडम जी, बताओ कितना बा लाइट बिल, हम देते। 50,000 निकाला फटाक से। 50,000? हाँ। मैडम जी, एक बात कही। हाँ। यहाँ गाँव में जितना मिले बाटेन, कुल ला मैडम जी। पूरा। चलो, ठीक बा। हाँ। आ गए। तोहार तो बिजली के बिल जमा है ना, तब का करे चला आया? अरे, हमार जमा हो गया ना, अब तोका देख के ना हमार मन कहत एक महीने के एडवांस दे देई। हम ना एक महीने के बिल तोका देख के एडवांस देते ही। चल, ठीक बाटे, डाल, लेकिन यहाँ से निकला जल्दी। अरे, का छोड़ दे, पूरा थोड़ी देब। ले पकड़े। एक महीने के 700 रुपया। हाँ। चला ठीक बाटे, ई बताओ का का यूज करत है घरे में? हम मैडम जानते हो, आटा पीसे वाली चक्की चलाई थे, ओकरे बाद समरसेबुल चलाई थे, और हमरे एक बाबू का बोले थे ओका, मोटर पानी भरे वाला, वो चला। सब छोड़ा, ई बतावा। हाँ। तोरे यहाँ मीटर लगा है कि नाहीं? हमरे यहाँ मीटर लाग, लेकिन हम सब मीटर में से तार काट के कटकी बजाए है। ई काहे? अगर मीटर से लगा रहा, लाइट बिल ज्यादा आए और वहाँ से जौन कटकी बजाए ना, कम आए। अरे सरकार चूतिया और पागल है, जौन सबके घरे घरे मीटर देत बाटे। अरे हम जानते हैं सरकारी अधिकारी कैसे होते हैं, एक काम करा, ले पकड़ा 100 रुपया और ले। 100 रुपया ना है, हाँ। सीधा सीधा 500 निकाला। हाँ, ला 500 पकड़ा, लेकिन अपन मुँह जिन खोलू। हाँ, चला ठीक बा। ले, ठीक है, जा। मैडम जी, रखा। और सुना, हाँ। आज के बाद, हाँ, लाइट के बिल जब भी तोहर महीना पूरा होए, फटाफट जमा करा जाए, ठीक है? एडवांस दे दे, तोहका देख के ना एडवांस दे दे। अरे, तो ई महीना के एडवांस दे दे है ना, बाकी, हाँ, महीना के? अरे, वो एडवांस दे दे। चला, ठीक है मैडम जी, चला, आवा। हाँ। चला, चला मैडम, चला। अरे हे, हे, उठ। अरे, बे। अरे, वैसे खड़ा रह जा। अरे, मैडम जी आई हैं। बैठे मैडम जी, बैठे। मैडम जी। हाँ। अब का करे, तू चला आया, तोहार तो बिजली के बिल जमा होई गया। अरे जमा हो गया ना, लेकिन हम एक महीने का और एडवांस दे आई है। अरे अब एक महीने का एडवांस दे तो गया, हाँ, दूसरे महीने का देता, हाँ। हाँ, तो एक महीने का और एडवांस ले लेना। अरे मैडम जी, तू एका जनबू ना, बहुत हरामी बाटे। एकरे हियाँ घर है ना, लाठी ले खदेरे रहा हम माई। कहो। ई तोहरे ऊपर लाइन मारत बाटे, तोहका पटावे सोचत बा। हे सुना, हाँ। अगर तू हमरे ऊपर लाइन मारत होबा ना, हमका पटावे सोचत होबा ना, तो जान ले, तोरे हियाँ के ना कनेक्शन काट देब, वहीं अनियारे में रहबा बिना लाइट पंखा के ना, तोहर मस्ती हीन हो जाए, समझे? छी छी, राम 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 राम, गलत काम राधे श्याम। मैडम, हमार से की काम ना हो, केहू पटाव, केहू लाइन मारब। हम हाँ, सब, तो गलत सोचबो जिन करा। हम सब सीधा बियाह करे थे, बियाह। बियाह करत है? हाँ। हाँ, तो बियाह जैसे करे के होई ना, वैसे जाए करे। हमरे ऊपर अगर गलत निगाह डालबा ना, तो आजीवन के लिए तोहे अंधियारे में सोआउब, जान ला, तोरे पूरे गाँव के लाइट काट देब ना, सब छटपटाई निपुर जइहीं। मैडम जी, तोहे से बियाह करवइया, तब एडवांस में कुल लाइट बिल दिए तो बाटे। अरे, तू कहिले? बात सुन हमार, हम ऐसे कैसे केहू से बियाह कर ले, जे हमका निक लागे उससे बियाह करब, और तू हमका निक लागत हू। अब हाँ देखा, अब हाँ सरकारी तरफ से ना तोका जेल में भेजवा देब, वहीं चार पाँच लात पउबा ना, सुधरिन जाबा, जिंदगी भर जेल के रोटी तोरबा। कब भेजवाबू? आ? कब? आजे भेजवा देब, रुका फोन लगा। देखा, हम ना तोहरे लिए जेल में जाए तैयार है, लेकिन शर्त हमारी यही है, जब हम जेल में बंद होब, हमरे साथे तू हमरे लगे रहबू। का करे हम तोरे लगे रहब? हम तोका चूतिया नजर आवत है, हमरे चेहरा चूतिया लिखा बा। अरे, जब मनसेधू जेल में रहत, मेहरारू को रहे के पड़े ना सुख दुख में। निकला तो आग बताई तोका। हम ना जाब। निकला ना, बस 100 नंबर बोलाब, तुरंत फोन लगाए के भाई तोका चपवाई देब। हम जाब ना, बस हम बिना बियाह के ना जाब। अरे समझावत जाए का? एक महीने का और एडवांस दे। हे, हे, सुनत है? ना, एक महीने का और एडवांस आला। पहले बात सुने। हाँ। यहाँ जिले के ना पूरा लाइट बिल जितना आवत है ना, कुल मैडम के अंदर बा। अगर मैडम गुस्सा जाइए ना, तो तोरे पूरे गाँव के जौन है लाइट कटवाई देइए। अनियारे में रहबा, मसा चचोरे ना, तब तार दिमाग खुले। लाइट के पूरा सप्लाई हम करी थी। अगर तू सब गाँव के लाइट काट दे जाबा ना, हम जाब कोटा पर से मट्टी के तेल लाउब, डेबरी बार के रहब। अब मट्टी के तेल नाहीं मिलत, कहाँ, कौने दुनिया देश में रहत है? अब मट्टी के तेल नाहीं मिलत? नहीं। हाँ, तो कड़ू तेल से जलाउब। कड़ू तेल से जलउबा? और का? हे, आज से हमार सबके काम पे हियाँ से खत्म। एक काम करे, सामान उठाओ, हियाँ से निकला, एक पागल के छोड़ा। एक महीने का और बिल ले। अरे, तोर पैसा होरिया का, चल हट, चल निकला, आवा। अरे, ले जा।